जब एक बार तुमसे कहि दी ना कि हमसे बिना पूछे खाना वाना ना बनावा करो, त छोला पूड़ी काहे बनाए के रखे हो? आखिर का एमा तेल मसाला लोन खर्चा नहीं लागत है? देखो, तुम देवरानी आई हो तो देवरानी के तरह रहो, हम ई घर की जेठानी आई हैं, तब हम तुमसे पूछ के बनउबै? अरे, हमरे मनसवा का खाए के मन रहा छोला पूड़ी, तो बनाए ली ना, का होई गवा? एक बात कान खोल के सुन लियो, जेठानी तुम जरूर आई हो, लेकिन ई घर की असली मालकिन हम आई हैं। जब सास मर के गई रहे, तब ई घर, खेती, जमीन जायदाद सब हमरे नाव लिखा के गई रहे। ध्यान नहीं तुम्हरे कि रोज ध्यान देवावे का पड़ी? तो जब ई घर की मालकिन वही हिसाबन से हम हैं, तब कम से कम हमसे पूछे जांचे तब मतलब बनत है, हैं? काय बोल रही रे भौजी कहियाँ? शर्म नहीं आवत? तोइसे बड़ी आही, तो जेठानी आही। तोरे नाम सासू अम्मा लिखाए दिन, बहलाए फुसलाए के उनसे, जबरियन जौन है कि उनसे घर दुआर खेती पाती लिखवाए ली है। अब पूरे घर मा कब्जा मालकिन बन रही है। ये भी सबका बेइज्जत करी है। शर्म लिहाज है कि नहीं? संस्कार नाम के कौनो चीज नहीं। महतरिया तुम्हरे यहाँ अक्कल सिखाई नहीं। तुम तो ज्यादा बिना मतलब का पकर पकर करियो ना, नहीं बतउबा बहिन तुमका फिर। और तुमहू जेठानी जी, कान खोल के सुन लियो, ई घर मा बिना हमरे इजाजत के एक ऐसी से वैसी पत्ता नहीं लेके चाहिए, बताए दी ना। अरे चाची, अब खाना खाए दिया हूँ। ई घर मा जब जब खाना खाए बैठो, जब जब लड़ाई शुरू होइ जात है। खाती नहीं रे, हैं? तोही का को मना करे पकड़े के, तोर मुंह पकड़े हन। लड़ी था अपने मुंह से, तोरे मुंह से नहीं लड़ी था। शुरू होइगा रोज खाए के बेरी ड्रामा, रोज शुरू होई जात है। ए अम्मा, काहे लड़त है, हैं? बिना मतलब कहिया बड़की अम्मा से। तुम पहिले ही बता, तुम हमारी बिटिया ही कि इनकी बिटिया ही, जौन इनके तरफदारी करतू है? अरे अम्मा, अब बड़की अम्मा वहू आही, हैं? काहे लड़ा करतू बड़की अम्मा से रोज? वही तो बेचारिया कुछ नहीं बोलती, तुमहिन रोज पकड़ पकड़ परेशान करा करतू बिना मतलब कहिया। अब मान लियो छोला पूड़ी बनाई लीन तो का होइगा, सब जने खाई लियो आराम से। हम कहेन कि घर के मालकिन हम हन तो हमसे बिना पूछे कुछ बने का चुने का न चाहिए। हमार मतलब खाली बस इतना ही रहा। अरे दाल भात बनाई लेतू, रोटी सब्जी बनाई लेती, हैं? पूड़ी पकौड़ी बनाए के रखती छानी के, एमा तेल मसाला नहीं लागत है। घटी चुकी का बताओ सब। अरे तो बहिनी, हमारा मनसवा कमात साग सब्जी लावे, तेल मसाला लावे, जब एक्के घर मा सबका रहत है तो आखिर खर्चा पानी हमारा मनसवा लावत है तेल मसाला, तो वही के पसंद का एक दिन खाना बन जाई तो का हो जाई? नहीं, नहीं, कहू के पसंद का खाना बनाए के जरूरत नहीं न। ई घर की मालकिन हम हन तो हमरे पसंद का बनाए का चाहिए। अच्छा, अपन मुंह बंद कर ले, नहीं यहाँ बहिन थरिया उठा के तोरे मुंह पर भौबे बहिन, सुध पर जाई है। अब मुंह बंद कर लिए तो खाना वाना खाई लई। जब जब खाए बैठो, जब जब ई घर का ड्रामा शुरू होइ जात है, रोज का यह आदत आए। हम जाई जाए भैंसिन का पानी पियावे, अपन परसी खवाई दियो सबका। हाँ, परसी खवाए दे, बासन तुम मांजो, बासन ना मांजबे, संझा केरी हम मांज लेब। रह दियो बड़की अम्मा, अम्मा, हम बासन वासन मांज लेब, खाली खवाई दियो बस। तुम काहे मांजिहो? ई घर मा बसारी लागी, एक टाइम हम मांजबे, एक टाइम ई मांजिहैं। हमार सास मर के चली गई, अगर आज का हमरे नाव करे होती तिनी घर दुआर, तो आज का हमका ई भी ना सुने का पड़ते। लेकिन भगवान हमरे एक लड़िका दिहे, अब हम कहाँ का जाबे? घर दुआर है नहीं, सब इनके नाम है, सुने का परबई करी, मजबूरी हमारी है। हम तो शुरू से चाहित कि चलो कौनो बात नहीं, सुन ले दुई बातें, लेकिन यक्कन तो रहित कम से कम, लेकिन रोज सुने सुने हमार जीव उबी जात है। चलो पानी पियाए दे भैंसीवा का। अच्छा ले पी ले बच्ची पानी, जाई बासन वासन मांज डारी जाए। देवरानी जेठानी के कौनो अदब लिहाज नहीं ना। अम्मा, ए अम्मा। का या बेटवा? ए अम्मा, चाची के बातन का बुरा ना माना करब। इनके तो रोज के हरदम का आदत ही नहीं आए। इनका जंतुआ है, शुरुए से ही बितकी हैं। काहे को परेशान होतू है? हे अम्मा, परेशान ना हो, हम कमाए लगबै तो अलग से जगह जमीन खरीद के घर दुआर बनाए लियाबै, टेंशन काहे लेतू है? फिर रहवा जाई साथे। अरे भैया, अलग से घरे दुआरे के बात नहीं न, कम से कम हम तो सोचित कि अपन साथे मिले पूरा हमार दोनों परिवार तो है, पूरे गांव गौतरी में कहू कही नहीं सकत है। यहाँ एक हाथ मनई कि देवरानी जेठानी जौन है कि मिले के रहती, लेकिन जब यह तमाशा कर दिया तो गांव टोला मोहल्ला का मनई सुनत ही तो फिर सब हंसत ही कि देवरानी जेठानी हरदम में कुट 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 लगाए रहती। चलो कौनो बात नहीं अम्मा, का करी हो फिर? कम से कम नहीं अलग घर है तो कम से कम हम तो सोचित हम, हमार देवर, हमार देवरानी, तुम सब जने, देवरानी का बिटिया सब जने साथे मिले रहित है पूरा परिवार। जौने दिन से अलग व्यवस्था कई लीन जाए, फिर अलग अलग होई जावा जाए, परिवार बिखर जाए। सास ससुर के न रहे के बाद कम से कम साथे तो है परिवार, लेकिन एके कुछ समझे में नहीं आवा छोटकी के। चलो अच्छा अम्मा, हम जाई जाए अपने ड्यूटी पर। ठीक है बेटवा, जा। हमार बेटवा बेचारा हमरे बारे में बड़ा सोचत है। का जानी कहाँ का गई, अतनी देर होइ गई इनका भैंसी के लिए पकड़े बैठी जैसे पानी पियावे का। अब हमहिन का बासन मांजे के परी। अपनी बिटिया से तो काम धंधा ना करउबै। है घर में इनके बसरी आए तो ई करे। हाँ, हाँ, हमार बसरी आए तो करबै काहे ना? हम कहाँ मना करी थे? लाओ, बड़ी चनचनावा करतू दिन भर जाऊँ। चनचनावे ना आऊ का? अपन अदब लिहाज। जौन जैका बसरी आ, करी रहा मनई, काम धंधा में कौनो रू रियायत नहीं ना, चाहे हुआ देवरानी जेठानी, चाहे जौन हुआ। फिर लड़े लागी दुई जनी। आइ जातू तुम चौधरियाइनी बनि के जब देखो जब। तुमका पता है अम्मा, तुम्हारी वजह से भैया का रिश्ता लाग है। वो अपनी एक गर्लफ्रेंड है, ओका पसंद करत, बियाह करा चाहत वही से, जहाँ ड्यूटी करत है। लेकिन तुम्हारी पंचन की वजह से आगे बात नहीं बढ़ाए पा रहा, न तुमका पंचन का कबो बताए पा रहा, खाली हमइन से बताइस। रोज घर मा चिकचिकौआ मचा रहा, तो का बतावे बेचारा। अरे का कहे सरतिया, हमरे बेटवा का यहाँ लड़की पसंद आइ गई। अरे ठीक है ना, तो कहि दिए, बताइ दिए अपन जौन है कि बुलाइ लिए लड़की वालन का यहाँ, देख सुन लिया है अपन। का देख सुन लिया है बड़की अम्मा? रोज उठ भिनसारी घर मा पकपकौआ शुरू रहत है। पता चले लड़की वाले आवे तो यहाँ पकपकौआ रहत, वो ऐसे ना कैंसिल कर दिया है। वही मारे डेरन के भैया कहू के बुलावत नहीं, नहीं है। अच्छा, अपने भैया से कहि दीस, रिश्ता लइके आवे को, कुछ ना बोली। को गारंटी लिया था बड़की अम्मा, तुम तो कहत हो, लेकिन इनका मुंह बंद रही हमरी महतारी का। महतारी आओ, भैया से कहि दिया बा कि अपन लड़की वालन के बुलाइ लिए, अपन देख सुन लिए, लेकिन एक दिन रुक जाए, कुछ बोले ना। लड़की वाले बहुत संस्कारी जौन है परिवार ढूंढी रहे, कम से कम जौन है कि उनके सामने एक दिन मुंह बंद करे रहो, कम से कम भैया के मन का रिश्ता तो होइ जाए, बियाह वियाह कर लिए। हे छोटकी, तोहरी हम हाथ जोड़ित है, अगर हमरे बेटवा का कौनो बिटिया पसंद आई है तो कम से कम ओके कर ले दे बियाह। आई है लड़की वाले देखे तो वही के आगे बच्ची कुछ न बोली, एक दिन खाली अपन मुंह बंद रखे बस। चलो ठीक है, बात रिश्ते की आवत है तो कौनो बात नहीं ना, कर लिए देखवई सुनवई, आखिर काल का हमरे अपनी बिटिया के तो बियाह करे के पड़ी। हे छोटकी, तोरे ये एहसान हम जिंदगी भर ना भूलबे। एक देखवई परीक्षा में कर लिए अपन मुंह बंद, अब बियाह हम करे रहे सुबह से। तो काल लड़की वालन के बोलाइ ली, आ कहि दे अपन जौन है कि देखवई कराइ लियो। अब बिटिया बिटिया कहिया लावे के होई तो उन्हें के लइहैं, सब जन देख सुन लीन जाई, बात बात कही कइ लीन जाई। चलो ठीक है, जस तुम्हार मन हुए। ठीक है बड़की अम्मा, फिर हम भैया से बताइ दई कि फोन करके कि काल्हि बुलाए लाए। हाँ बच्ची, बताइ दे भैया से फोन करके अपने। चला, हमरे भैया के मन का रिश्ता मिल जाई तो हमें भाभी तो आइ जइहैं घर मा। थोड़ा भला हमका सलकुंती मिली भाभी के साथे, बढ़िया पढ़ी लिखी हैं, अपन बैठा उठा करबे, बोला बतलावा करबे, टाइम पास होई। आई का है ना, छोटकी अम्मा बड़की अम्मा शुरू से लड़ाई लगती शुरू होइ जाती उठ भिनसार। अब का पता भौजी के आए से माहौल है हमरे घर का चेंज होइ जाए। पी लिया समधी भैया, पानी पी लिया। बिटिया, तुमहू पानी पी लियो। हाँ सासू मम्मी जी, काहे नहीं, पी लिया बे। पी लियो बिटिया, पी लियो पानी। आहा, कितना बढ़िया पूरी ज्वाइंट फैमिली है। जैसे बताइन है राजू, वही तना सब जने। बढ़िया परिवार है पूरा। इनकी चाची रहती साथे, मम्मी, पापा, चाचा, सब को बहुत अच्छा लागत हमका ज्वाइंट फैमिली। अब कितना आपस में प्यार प्रेम है। तो रीता, कैसा लगा हमारा परिवार पूरा? हमका तो बहुत पसंद आवा। पापा, तुमका पसंद आवा परिवार? हाँ बिटिया, जब तुमका रहाई का है, यही खातिर तो तुमका साथे लइके आएन, तुमका यही घर मा बेह के आवे के, यही घर मा रहाई का है। तुमका पसंद आवा तो हमका पसंद आवे में का है? बहुत बढ़िया भैया परिवार, बहुत बढ़िया तुम्हार ज्वाइंट फैमिली रहा साथे। इनकी मम्मी का बोलाइत रहेन तो कहिन जाओ तुमहिन बिटिया और बाप दुई जने देख आओ, हम बाद में देख सुन लिया भाई। तो अपन जौन है कि हम बिटिया चले आएन। नहीं, नहीं, समधी जी बढ़िया करे भाई, बिटिया कहिया इनका यही घर मा रहे का, बेह के आवे का, तो जांचे परखा के इनहू जरूरी है ना। बिटिया, तो जौन है कि वही जौने कंपनी में ही हमार बेटवा ड्यूटी करत, वही में तुमहू ड्यूटी करतू है? हाँ चाची, वही में हमहू ड्यूटी करित है। देख लियो चाची कितनी अच्छी हैं। हाँ, जौन है कि अपन जेठानी के बेटवा का बेटवा बनाए हैं, लगता ही नहीं इनकी लागत जैसे दोनों महतारी आई। चलो फिर समधी अपन जौन है कि रिश्ता पक्का ही समझो, हमारे बिटिया को रिश्ता पसंद आवा, तुम्हार फैमिली बहुत संस्कारवान है, बहुत अच्छी फैमिली, हमहू कहिया रिश्ता पसंद आवा। अब बाकी आप लोगन कहिया का विचार है, पसंद है लड़की तो फिर आगे बात बढ़ावा जाए। समधी, अब देखो बेटवा कहिया हमरे तुम्हार लड़की पसंद है तो अब हमका पंचन का कौनो दिक्कत नहीं। आजकल लव मैरिज का जमाना चलिन रहा, और अगर लड़का लड़की राजी तो पसंद करके अपन कर दिए के चाहिए, ओमा दखल अंदाजी ना करे के चाहिए, कर दिया अपन बियाह। चला पतोहिया, आओ घर के अंदर अपन आए जाओ, बियाह होई गा, अपन छुट्टी पाएन, दुई जनन का अपन बियाह कर दीना, दुई जन के पसंद ही पसंद से अपन खुशी मन से अब रहत जाओ ई घर में। हे अम्मा, तुमका सबका बहुत बहुत धन्यवाद जो हमरी पसंद के बियाह करवायो। अरे भैया, धन्यवाद बोले को तो अपनी बहिनी के बोलो, वह बताइस। हाँ, नहीं तो फिर जौन है कि हम पंचे जनबे न करित। चलो, अब ये आए गई पतोहिया नहीं, इनका नौकरानी बनउबे। अब अपनी जेठानी के बदला इनका में उतरबे पूरा हम। चलो, चलो बहुरिया, भीतरे आओ। जाओ, लड्डू लाया, पूरे गांव भरे में बांटी दे। हमरे घर में आखिर पतोह आई, सबका जान तो परे। अरे अम्मा, हमार बहुत अच्छी बात आज कहिस। हमार अम्मा बदल गए, हमका देख के बहुत खुशी भई। चलो ठीक, हम पूरे गांव में लड्डू बांटित है। तुम्हरे घर में राजू, ई जौन एकता है, बहुत अच्छी लागत हमका देख के कि हमई चचिया सास, हमई सास, सब जनी देवरानी जेठानी मिलके कितनी अच्छे सब जनी रहती घर मा। ज्वाइंट फैमिली में हमार शुरू से बियाह करे के मन रहा, काहे कि हमरे घर मा फैमिली बहुत छोटी है। हम अपने मम्मी पापा का अकेली हैं, मम्मी पापा हम, उनके पापा के भाई वाई नहीं, एको ना बहिन है, तो बहुत अकेलापन महसूस होत रहा। अब ज्वाइंट फैमिली में आए के बहुत अच्छा लागत हमका। हाँ, बताओ भाई, ये रीता, जौन ज्वाइंट फैमिली के मजा है, वो अकेले में मजा थोड़े आवत है। भैया, भाभी। हाँ, आ जाओ बहिनी, वो भीतर का। भैया, खाना भेजवाइन भाभी के लिए, अम्मा होरी। हाँ, लाओ रखो, खाई ले अब हम दुई जने। लियो रीता, खाना खावा जा, चलो हम तुम। भैया, आप लोग खाओ, अब पूड़ी हम गरमा गरमा लेके आए थे बनवाए के। नहीं, हमरे लिए ज्यादा ना लाए, हमें ज्यादा भूख नहीं ना। अरे खाई लिए भाभी, तुम्हार नंद आज सेवा कर रही, नहीं तो फिर तुम्हार नंद तुमसे सेवा कराई। हाँ, आज मौका है, कराई लियो अपने नंद से सेवा। बड़ी मजाक कर लेते हो नंद रानी। अच्छा चलो ठीक है, सेवा कर लियो आज। फिर तो हमका कराई इनका भाई, हम तुम्हारी भाभी आइन, काहे ना सेवा करबे। जाना सुबेर होइगा का? अबे तो सबेरा है, 3-4 बजा हुआ, ये बांध हेरू। जाई उनका जगाई जाए बहू रानी कइहाँ, कह देई चलो बासन वासन धोआ, चौका कर, चौका करके अपन खाना पीना बना के रखा। अबे तक का जेठानी का परेशान करेन है, अब इनके पतोहिया का नंबर हुआ आवा। इनका सबन कइहाँ अतना परेशान करब, अतना परेशान करब कि हमरे घर छोड़ के भाग जइहें सबके सब। हाँ, जेठानी त निकारत निकारत घर से कहत कहत ताना मारत मारत उबि गएन, लेकिन का जनी कसक ना कटी नहीं आता नहीं जात। लेकिन इनकी पतोहा कइहाँ हम निकार के रहब। जब बेटवा पतोहा का निकारब तो फिर ऑटोमेटिक महतारी बाप निकर जइहें, फिर राज करके घर में फैल के रहब। चली देखी त जाए भला जगाई, दरवाजा खटखटाए के बहू रानी से कही दई, चलो घर के चौका बासन करो। बहुत आराम से एक दिन के महारानी बन गई। अब महारानी बने के नंबर हमार है। सास के झूठी मूठिन का गोड़न हाथन में तेल लगाए लगाए के पूरी प्रॉपर्टी अपने नाव कराए ली ना। अब बढ़िया महारानी बन के रहब आराम से, खाली बस एक बार निकर जाए ही घर भरी, फिर ये आराम से हम, हमार बिटिया, हमार मनसेधू, तीनों जने रहब बढ़िया। अकेला का माल से अकेला खाब। बहू रानी, ए बहू रानी। हरिया पतोहिया कतना स्वावत सुनते नहीं न। ए पतोहिया। का चाची, काहे आवाज लगाए रहे तने सुबेरे सुबेरे? हरिया भैया, अब बहू रानी आई तो आवाज ना लगौबे, हैं? आज उनका सबेरे सबेरे उठे के परी भैया, खाना दाना बनावे के परी, चौका बासन करे के परी, किचन में यहाँ अपन लगे जुटे के परी, उनका खाना बनावे वाली रसम करे के परी। तो आखिर जैसे तुम्हार महतारी जैसे हम, तो हम कहन ला उठाई दे टीएम से, और जौन है कि अपन कर लिए पहली रसोई वही के। अच्छा चाची, तुम जा, हम उनका उठाए दे दे, फिर आई हैं बहन, चौका बर्तन करवाओ चाहे जौन करवाओ। हाँ ठीक है बेटा, हल्दी से पठाओ अपन जौन है कि अब भाई घर के मेंबर हम पंचे आई तो हम ही पंचे सहूर सलीका बतउबे ना कि जल्दी उठे के परी, अब मइका थोड़े है, ससुराल ही है। हाँ, हाँ, चलो चाची, अच्छा ठीक, हम भेजी था। अबे का उठा नहीं, हमार जेठनिया उठी नहीं, चुप्पे बासन निकाल के दुआरे रखी आई, दुल्हनिया कइहाँ हुआँ बैठाए दई, कह दई घसरो बैठ के। इनकी पतोह के नौकरानी बनावे में बड़ी मौज आई रही हो। आज हमका एहसास होत कि जैसे असली मालकिन सही में हम ही निहन। जब इतना परेशान करबे, त खुदे भागी ठाड़ी होइहैं घरी भरी, अलग घर रहे के व्यवस्था कइले हैं। मांजी लिया दुल्हनिया बासन, हम पानी लेके आई जाई। ठीक है चाची, कौनो दिक्कत नहीं, मांजे लई हम। हाँ, आज फीलिंग हैप्पी हैप्पी आए रही, ऐसा लागत सही मालकिन है हमारा। अरे मोरी मैया रे मैया, सबेरे सबेरे हमार पतोह उठी उठी के बासन मांजे लागी। हे हमार पतोहिया, को कहिस तोहिका बासन मांजे? आ तोरी खाना बनावे वाली रसम करवावे का है कि बासन वासन मंजवावे का है? नहीं की दुल्हनिया बहिनी है तो है। चुप्पे नहाए धोए के जा, तैयार हुआ जा, और जाओ ना कि अपन खाली खाना बनावे के बेरी रसोइया माई से। अरे कौनो बात नहीं सासू मम्मी, हम कर लिया भाई, टेंशन न लियो। बस आप सबका खुश देख के हमका बहुत अच्छा लाग रहा। पता नहीं सबेरे सबेरे 4 बजे रात के हमारी पतोहिया का तुमहिन उठायो छोटका। ई कौनो तौर तरीका हुआ था, ई बताओ पहिले। आज वही के खाना बनावे वाली रसम करवावे का है कि वही का बासन घसवावे सबेरे उठ के? अक्कल वक्कल है कि नहीं तुम्हारी है? अक्कल के तो तुम बात ही ना करिए हमसे। जैसे मोटी मोटकनी तुम हो, वैसे मोटी बुद्धि तुम्हारा दिमाग है। अब बताओ तुम गई जेठनिया हो, क्या कहिस हमरे थप्पड़ मारे तुमका, हैं? क्या अधिकार दिहिस तुमका? तो तुमका बोले को को अधिकार दिहिस? वही के बिचारी के, का है घर का ड्रामा बताओ तू, उतरा हमारे ऊपर से। नहीं, नहीं, आज तो तुम्हार हम आँखी मुँह नोचिन के रहब। अरे दादा, दादा, होई गए चाची अम्मा मा लड़ाई। अब रीता देखती होइहैं हमारी दुलहिन, तो का सोचती होइहैं कि यहाँ या इनके घर के एकता। चाची, ए चाची, चाची हो, उतरो, नीचे उतरो, नीचे उतरो। जौन तुमका कहा के दुई जन का कहा सुने के, मुँह से बतलाए बोल लियो, लेकिन ये हाथापाही ना करो। ए राजू, तुम यहाँ चले जाओ, नहीं बहन, तुम्हारे कनपटी पे यहाँ लगाउबै। हमका देवरानी जेठानी का भरी के लड़ी लिए दे पहिले, तब इन्हें हमारे मुँह मा चाह घुसी, नहीं तो हमारा पेट ना भरी बिना लड़े। हाँ? अच्छा, तब तुम लइ लिए छोटका बमऊ जोर लगाई, तुमका अतने तेज फेंकब उठाए के ना कि तुमका पता ना चली कहाँ का गई। धरती धरी, धरती जब हिनन से। हे पतोहिया, चल उठ, कहू के कहा तो का माने के जरूरत नहीं, समझ गई? तोरी सास हम आहिन, मने हम जौन कही जौन कर। चल उठ, बासन वासन नहीं मांजे। सबेरे सबेरे उठी के हम पंचे बासन चौका कर लिया, तो का जब तैयार हुई जा नहाए धोए के, और सही में यहाँ बोलाई तो का खीर वीर बनवावे खातिर। फालतू का काम। 4 बजे बता हमारी पतोहिया को उठाए के बैठाए दी। अरे अम्मा, चलो कौनो बात नहीं ना, अब चाची गई हैं उठाए दीहिनी तो कौनो बात नहीं, जैसे चाची जैसे तुम। अब घर मा सबका साथे मिले रहत या काहे मैं यहाँ, तो चाची के बात तो कहा मानब जरूरी है। नहीं कहू कहा माने जरूरत नहीं, समझ गए? अब पतोहिया तो कान खोल के सुन ले, जो कहा माने वाली बात है वह कहा मानिस, ठीक है? हमसे बिना पूछे काम करे के जरूरत नहीं ना। बतावा भला, अबहिन नई नवेली हमार पतोहिया चली आए रही, अब बता सबेरन 4 बजे उठ के बासन मंजावे लागी नौकरानी तना वही का। हमारे गुस्सा बा देखिन नहीं नी। मालकिन बनाए के चली रही मारी चाला। चलो अच्छा, अम्मा अपन गुस्सा शांत कर लियो तुम। आ तो यह रूप पहली बार देखा अपने महतारी का हम। हे भगवान रे भगवान, यहू सब ड्रामा चलत है का हमारे ससुरिया मइहाँ? पटाखी का पटाखा होई जात देवरानी जेठानिन मइहाँ। दादा रे दादा, हमार का होई? हम इनकी सुनी कि उनकी सुनी? चाची के ना सुनी तो वी कहिहैं, और सासू अम्मा के ना सुनी तो ई कहिहैं। हमारे लिए तो दोनों सास बराबर हैं। हमारी महतारी जब विदा हुए लागिन तो कहिस रहे कि जौन है चचिया सास तो मैं सास आई हैं, तो मैं जौन है कि अम्मा जौन है सासू मम्मी वो सास आई, दोनों का बराबर का दर्जा दिहो। एक का मैं ज्वाइंट फैमिली में, ये तो बड़ी नाटक नौटंकी हुआ था। जब देखवही करे ना तब नहीं जाना रहे कि बीच के नौटंकी हुआ, नहीं तो घर में हम बियाह है ना करी तो। चलो उठो, पतोहिया चलो, उठ जा, नहाए धोए के आ, बाथरूम बना जा, भैया बताई दे जाए का। नहाए धोए के आ, रसोइया मा खीर वीर बनवाई चले, चल, बासन वासन मांजे के रहे दे, हम मांज लेबे, जा। चलो रीता उठो, अच्छा, जस अम्मा कह रही, जस करो, चलो, चलो हम तुमका बाथरूम बताई दी, कहाँ का हवे, अपन जौन है कि नहाए धोए लिए, जाओ। मारी ने आन वही दिमाग खराब करके धर दीन सवेरे सवेरे। पतोहिया हमारी है, मनमानी करे चली, हमका नौकरानी बनाए समझे है, समझे रहा हमारी पतोहिया का नहीं। अब 10 दिन ले आइओडेक्स लगा के कमर करिहा हाथ पाई मींजे तो इनके समझ में आई घुघुटा हो गए। बहुत आई हमारी पतोहिया पर रोब झाड़े। हाय दैया घर ह्यूं मा बैरन देवरानी, हाय दैया घर ह्यूं मा बैरन देवरानी, सोने के कजरौटा मा हम काजर पारियो, सोने के कजरौटा मा हम काजर पारियो। हाय दैया हौदा मा पारे देवरानी, हाय दैया हौदा मा पारे देवरानी, हाय दैया घर ह्यूं मा बैरन देवरानी। हम तो सोचित कि साथे मिले पूरा परिवार चले हमार, चलो सास अम्मा नहीं रही गई, इन्हन के नाम से ही घर दुआर खेती पाती, हम तो कबो कुछ कहते नहीं, कौनो बात नहीं, लेकिन बता साथे रहबो दू लम्हा मा घर दुआर नहीं बना कहूँ, अब कहाँ रही जाए, का हमार हिस्सा नहीं ना, हैं? सास ससुर बेईमानी कर दिहिन है, इनके नाम पूरा लिखवाए दिहिन है, आ ई घुघुट्टा चतुरिया चालाकी से चापलूसी करके के अपने नाम पूरी जायदाद घर दुआर लिखवाए लिहिन है, आ मान लिया लिखवाए लिहिन तो का होइगा, हमार हिस्सा नहीं ना? ना जाबे ई घर से, यही घर मा रहा, पुरान हमार डेहरी आए। अरे राम रे राम, मारी हम मोटकनी अतने जोर बहाइस की मारी हमार कमर टूटी के कमर। अरे राम रे राम, टांगा मारी पिरात है, वही घुटना मा चोट लाग गई। अब का करी, इसे, ऐसे अपने मनसेधू से मंगावे परी, आइओडेक्स नहीं न घर मा। यह हमारी कूले कूल पिरात है। टेंशन ना लियो मोटका, तुमका तो हम तुम्हारी पतवाह का तुमका हम घर से निखारिन के रहब, चाहे जौन होई जाए। दुई रोज आइओडेक्स लगाए के तिनिक ठीक होई जाए तो तुमका हम बताई। हाँ? जाई देखी तो जाए धीरे धीरे, ई सासा पतवाहें रसोइया में घुसी है। टेढ़े टेढ़े चले का पारी आज। चलो कौनो दिक्कत नहीं, टेढ़े टेढ़े चलब, लेकिन जाब जरूर रसोइया तक का। देखी तो जाए कौनो पूड़ी पकवान कौन तलवाई डरती, ज्यादा दिन का हम छुए न दिया तेल मसाला। बड़ी आई मालकिन बने के कोशिश कर रही, ये घर के असली मालकिन हम हैं ना। खीर तो बहुत अच्छी बनी रहे पतोहिया। हाँ पतोहिया, खीर बहुत अच्छी, बहुत गजब के खीर बनी रहे। तो हमरे घर के रीति रिवाज के हिसाब से जौन है कि खानदानी हार आए, और हिम झुमकी, हिम अंगूठी है, हिम मांग टीका है, त वह हिसाबन से जकौ नवा नवेली बहुरिया बनत, वही के हाथे में सौंपी दीन जात। पहिले या तुम्हारी सास के हाथे में आवा, फिर तुम्हारी चचिया के सास के हाथे में आवा, अब तुम्हार बारी है। अब आज तुम यह रसम पूरा करेउ खाना बनावे वाली, आज से यह हार तुम्हार है, जहाँ मन हुए जहाँ आओ जाओ पहिरी ओढ़ी के। हाँ पतोहिया, एका लियो, हमारी सबकी तरफ से खानदानी हार तोहफा गिफ्ट है। अरे चाचा, ससुर जी, एका का जरूरत है? जैसे हमें लगे, जैसे आप लोगन के लगे, सास जी के लगे, जैसे चाची के लगे धरा रही, जेका जहाँ जब मन होई तो पहिर ओढ़ी ले आवे मांग के। अरे नहीं, यह रसम शुरू से हमें घरे निभाई जा रही कि जौन नईकी पतवा हो, वही के हाथे में सौंपी दीन जाए, वह धरे उठावे। लियो पतोहिया, धरा जाए अपने लगे। कहाँ या खानदानी हार लैली हो? ई घर की मालकिन हम हन, जौ हम कहबै जौ होई, समझ गयो? कहूँ का हार वार लिए जरूरत नहीं है, सब हमरे पास रही, जब जैका पहिरे के मन होई मांग लेई। अरे चाची, हम खुदे चाहित रहन कि आप लोग रखे रहो, जैसे हमरे लगे जैसे तुम्हरे लगे। अबहिन हम कहाँ संभारे वाली होइ गएन, हमसे बड़े आप लोग खुदे हैं, आप रखो अपने पास। जब हमका कहूँ आ जावे कोई, पहिरे वाले कोई, तो अपन ले लेबे, हमका कौनो फर्क नहीं, हमका तो अच्छा ही बात है, संभारे तो ना पारी इतनी महंगी चीज। देख लिहा छोटका, देख लिहा इनके बदतमीजी। अबहीं सुधारी नहीं, काली पाई न प्रसाद आज सबेरे। का रे छोटकी, हैं? तोरे तमीज अमीज है कि नहीं? जब अपने घर में शुरू से यहाँ चला आ रहा कि जौन ई घर के नई पतोह बनी, वही कहियाँ दीन जाई संभारे कहियाँ, तो ई कौन बदतमीजी आए करत? अबहिन मारब पीछे से एक लात, अबहिन सुध पर जइहै। अब तो भौजी मारिन सबेरे, अबहिन हमहू मारब तोही का, अबहिन सही पर जइहै तो। अरे नहीं चाचा जी, ऐसे ना कहो। ए सासू मम्मी, ऐसे ना कहो, इनका रखे दियो, कौनो बात नहीं। चाची कहियाँ जैसे हमें लगे, जैसे इनके लगे, हमका कौनो दिक्कत नहीं ना। आज से नियम बदल दियो, कौनो बात नहीं, पुराने चला आ रहा है। लेकिन हम चाहित ही ज्वाइंट फैमिली में यहाँ सबके एकता बनी रहे, लड़ाई दंगा ना हुए। मारी हाँ तुम, मार के तो देखाओ, तो तुमका हम बताई। अब एक कुल टूट है ना, अब भौजी तोड़िस, अब दूसर कुल हम तोड़ी दियाबे। अब की जौन टेढ़े टेढ़े चल रही ना, यहाँ ना चले पाई है बहिन। अच्छा चल छोटका, ना कौनो बात नहीं, लड़ाई ना करो, जा छोटकी जा, लइके तोहिन धर ले जा, जा। लेकिन हमरे घर परिवार में शांति बनी रहे, जौन है कि लड़ाई दंगा ना हुआ, बस यह हम चाहित है, बड़े हुए के नाते बस यह हम समझाइत है। अरे भैया, तुम पंचे मना करा करत हरदम हरदम एका, नहीं तो एका हम टूरी फार के ना एक ही दिन में एका हम सुधारी दई, जौन हमेशा हड्डी का मांस छोड़ाए रहत। मार के तो दिखा तो तुमका हम तुम्हारी औकात ही बताई दई। ना मनिहै तो, मनिहै ना तो। अच्छा छोटका मारे ना, अबहिन इनका हम मारे ना, तुम ना मारे वारे, रहे दियो, लड़ाई करे कौनो जरूरत नहीं ना। हाँ हाँ, खाली दिखावटी में रोका तू, हमका पता है तुम्हारी अंदर से फीलिंग का है। जब तुम अबहिन मारे हो तो इनका ना चाहते हो कि ये मारे, तुम तो चाहते हो कि मेहरिया मनसा अलग होई जाए लड़ाई करके। हे बच्ची छोटका, फालतू में यहाँ इल्जाम न लगाओ। आ हम मारे नेकी खातिन रहा, जौन हमका उल्टा सीधा कहतू रहे, तौन मारे एक थप्पड़ मारे, नहीं मरबो ना करी। और जब तुम हमरे ऊपर जौन है कि लदी गई चढ़ी बैठी, तो हम ना फिर तुमका कूटबै, हैं? हमरे ऊपर बताओ, भैया देवर राजा, नीचे हमका ऊपर अपना पाँव धरी, हमरे गटई मुँह आँखी नोचे लेती सब हमरी पतोह के सामने। अबहिन दुइन दिन नहीं भई, पतोह आए घर मा नईकी दुलहिन, आ तुम पंचन का रोज का तमाशा, रोज का तमाशा तुम शुरू होई जातू छोटका। हमार भौजी नहीं, नहीं बीत के जब मजबूरी में ही हाथ उठाइस। तुम ना ज्यादा चाय चाय ना कराओ, भौजाई कई की शुरुए से तुम लिया था, हमें आँख निखर जात अगर भौजाई के बारे में यहाँ ज्यादा साइड लिया था। रुक जा, अच्छा, अब तो लाइन लिया प्रसाद हमसे। हे छोटकऊ, खबरदार हाथ लगावे तो बहिने। ई ज्यादा ना तू पंचे बचावे बचावे के जौन नाटक करा करत हो ना, ई ज्यादा नाटक नौटंकी ना लगा। तुम्हारे इन पंचन की वजह से हमरे मेहरिया मनसवन के बीच में हरदम हरदम लड़ाई हुआ था। एक आई हमारी जेठानी जौन मुआटा है, इनकी वजह से। अगर तुम पंचे हमरे घर में ना रहा, निखर जाओ ना, तो लड़ाई ना हुए हमरे घर में। अच्छा तो ठीक है छोटकी, यह बात है कि हमरे पंचन की वजह से तोरे मेहरिया मनसवन के बीच में लड़ाई होई जात, तो आज के बाद हम कसम खाइत है, ई घर में हम कदम ना रखबे। अब हम लड़िका बच्चा अपन पतोह बेटवा लइके जाए रहन, चाहे कुरिये छप्पर धर के ताय के हम कहूँ रही, चाहे हमका भैंसिन के हरहन के सरिये में रहे के परे, लेकिन अब हियाँ ना रहबे। बहुत बेइज्जती सहि ली ना, जब से हमार महतारी बाप मरि गए, जब से तोरे नाम लिखाए गए, जब से तो है ना शुरुए से यह धमकी दिया कि तुम पंचे घर में ना रहा तो लड़ाई ना हुए। तुम चाहतू हो ना कि घर से निकल जाई, अगर तुम पंचे खुश रहो तो हम जाइत ही लग गए। चलो सामान बांधो, पैक करो, पैक करो। अरे ई का कहा ससुर जी, लड़ाई झगड़ा तो वहाँ करत है। चलो चाची का आदत यही बीत के, तुमहू पंचे वही बीत बन जाई हो का? हैं? कहूँ जाए जरूरत नहीं कहू का। हाँ, अउ का कहूँ राजू के पापा, काहे हम पंचे कहूँ जाई, हमारा तो ई घर में हिस्सा है। हिस्सा? कौन हिस्सा? जब हमरे ना सब कुछ हमारी सास लिखाई दीन, उनके हम सेवा करें तब पावा है, ऐसे नहीं पावा। जब हमरे नाव लिखाई दीनी, तब तुम्हारा पंचन का कौनो हिस्सा नहीं ना रहा जाए बंगला कुरिया राखी के। जानी तो कौनी बीती सेवा करे, सेवा तो हमहू खूब करा, लेकिन जौनी बीत तुम चापलूसी वाली सेवा करे हो ना, और जबरदस्ती उनका जौन है कि बेहोशी के हालत में अंगूठा निशान लगवाई निकर जा हमरे घर से, अब साफ साफ कहित। चल रे मोटकी चल, अब अहिने समान अमान बांध, अब अत्ती बेइज्जती बहुत बर्दाश्त कर लीन, अब हमका ई घर मा नहीं रहे के। अरे भैया, तुम यह की बातन मा आवत हौ? हमरे मेहरिया के तो रोजे के काम आय कर करउआ का। अरे नाही भैया, तुम छोटकऊ रहत जाओ दुई जने, खुश रहो लड़िका बच्चा, हमका जाए दियो अभी घर से, बहुत बेइज्जती सही लीन, बर्दाश्त कर लीना। मोटकी सामान बांध, चल चल पतोहिया, तोहूँ सामान अमान बंधवाई ले अपनी सास के साथ ही, हमका नहीं रहे के घर मा, हमहूँ पज्जा कमाए के बनाई लेब। हाँ निकर जाओ, नहीं रहे के। जब से हमार सास मरि गए, ये नहीं कि हमका पंचन का हमारा फैल होई के रहाई दिए, वही में यहाँ किच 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 रोजे सुबेरे लड़ाओ, शाम का लड़ाओ झगड़ाओ। अब बहिन, यहाँ लात तोहिका हम मारब ना बहिन, सही पर जाए, जौन एक कुल टूटा नहीं ना, वहाँ कुल तोड़ डरबे तोरा बहिन। नहीं छोटको, मारियो ना, पाँव नीचे करो, पाँव नीचे करो, हम पंचे निकर जाब, जाए जाए सामान पैक करे, हमका नहीं रहे के घर में, चल पतोहिया। अरे काहे चाचा जी लात वात, अच्छा नीचे करो, हम पंचे रह लेब कुरिया बंगला में, कौनो दिक्कत नहीं है, चाची खुश रहे, आप लोग खुश रहो बस। हम कही त बहिन कुछ नहीं बा, जाए के रोक ले। ना रोकब, आज चाहे जौन तुम चाहे जितना मारो, हम रोकब तो ना। जाए दियो, घर से निकाल दियो, झंझट से छुट्टी तो मिले, हमका फैल फैल के रहे के नहीं मिलता है। ले, अब तो हमसे लाइन ले अच्छे से। आज चाहे जितना तुम मारो, आज जाए दियो, हम रोकब ना कहूँ का। ये बहुत लड़ंकिन मेहरिया हमका चंडालिन का जानी कहाँ से मिल गई। सास का घर छोड़ के पतोहिया घर के बाहर चली, ये कैसी घड़ी आई है, मुश्किल है जुदाई है। ये कैसी घड़ी आई है, मुश्किल है जुदाई है। इतना सोचा रहे कि हम एक में रह के हम एक का लई जाबे परिवार का, चाहे जस होई, लेकिन हमार सब मेहनत विफल निकरि गे, नहीं करि पावा, नहीं करि पावा। राजू का पापा, हमका माफ कर दियो। चलो अब एमा तुम्हार कौन गलती, अपन कोशिश तो खूब करियो, अब की अपन घर न टूटे, लेकिन टूटी गवा, परिवार बिखरी गा, हमार भाई छूटी गा। का करी भैया, हमका माफ कर दिया, हमरी मेहरिया चंडालिन की वजह से आपका ई घर से निखरे का परी रहा। हमरी खुशी की खातिर आप जाए रहे, हमका पता है। हे सासू मम्मी, ए ससुर जी, कहूँ न चलो। हम तो कही थी कि अब घर दुआर बना नहीं, कहाँ रही है ये बितकाए में, हमरे नैहरे चलो। हुआँ अपन दुई दी घर बने, एक तो खलिए पर है, एक महिया हमार घर परिवार रहा था, ज्यादा परिवार ही कहाँ हमरे, तो दुई दी घर है तो दूसरे वाले महिया अपन तुम पंचे हम सब जने शिफ्ट होइ जावा जाई, कुछ दिन रहा जाई, अपन कमावा जाई, पैसा वैसा इकट्ठा करके फिर हियाँ कहूँ बनवाए लीन जाई जमीन खरीद के। अरे पतोहिया, तोरे मइके में कैसे रही, ठीक लागी? हे ससुर जी, ज्यादा सोचा विचारा ना, ठीक लागे चाहे नहीं, मनई परेशानी में यहाँ रहत नहीं, आखिर हमरे घर से अब हमार। हे राजू का पापा, ठीक है तो कहा था पतोहिया, अब मौसम खराब है, कहीं बारिश बूंदिया में यहाँ कहाँ जावा जाए, बहिन इतनी जल्दी कुरिया छप्पर कहाँ धई लीन जाए, थोड़े दिन हुआँ रहा जाए, 10-15 रोज महीना खाना, फिर वही के बाद ही अपन जौन है धीरे धीरे पैसा इकट्ठा करके बनवाए लीन जाए। हाँ पापा, सोचा न रीता, ठीक है तो कहती हैं, अपनी मम्मी पापा से बात कर चुकी हूँ, वे लोग बुलाए रहे हैं। चलो अच्छा ठीक, अत्ता सबको कहा तो चलो थोड़े दिन रही चले, फिर जल्दी से व्यवस्था करके अलग बनाए लीन जाई, समधियाने में रहे में अच्छा नहीं लागत। चलो। हे भैया, भैया हो, ना जाओ, ना जाओ भैया, ना जाओ। ए छोटकउनो, अब रोकव ना, ठीक है? अब एक बार घर से कदम निखार दी ना, तब हम अलग बनाइन के रहबे। हमका पंचन का जाए दियो। जा अपन मेहरिया लइके तुम खुश रहा, तुम्हारी मा कौनो गलती नहीं। अत्ता समझावत समझावत हम सब जने परेशान हुई गए, लेकिन वही का कौ बदल नहीं पावा। और कौनो बात नहीं, तुम बस वही का मारा वारा ना करो, अच्छा नहीं लागत है। अब जहिके जौन आदत परि गए, परि गए, वही का मन अकेले रहे के पूरे घर मा, तो रहे, मनई परिवार बना रहे, खुश रहे, और धन दौलत से मतलब नहीं ना, कमाए खाए ले आवे हम पंचे। जाओ घरे जाओ, वही का मारे वारे होए, और वही का जाओ दवाई ववाई करवाई दियो जाए, जाओ। हाँ देवर राजा जाओ, तनिक दूध गरमाए के हरदी मइहाँ वही का डारि के दई दियो जाए। ऐसे हम रहित रहन तो दई देत रहन, जब जब मारत रहे जाओ दई दियो जाए, ऐसे ठीक नहीं लागत है। जाओ, जाओ चाचा जी, एमे तुम्हार गलती नहीं कौने, का करी हो फिर, अब जहिके जौन आदत परि गए, परि गए। चलो सब जने चलो, अच्छा चलो, नहीं तो भइवा हमार देखी तो रोवई करी। चलो जल्दी जल्दी कौनो बस पकड़ के अपन निकल चला जाए। बता भला, अपनी मेहरिया के वजह से हम मजबूर होइ गए ना आज, मजबूर। ये घर मा हमरे भैया भौजी बहुत कुछ करिन, बहुत कुछ, लेकिन उनका नहीं रोके पावा आज। हमरी खुशी के खातिर घर छोड़ के चले गए आज। ए बिट्टी के पापा, बिट्टी के बाप, देख लिया हमका मारे पीटे, लेकिन तब हियाँ तुम्हरी ताई हम खाना बनाए के लायन है। ज्यादा शंका सोच ना करा, अपने समधियाने सब रह गए, कौनो दिक्कत नहीं, मिल जावा करिहैं। बता भला बहिना, एके कौनो अफसोस नहीं, कौनो शर्म लिहाज नहीं। हमार पूरा परिवार घर छोड़ के चला गा। लियो खाना खाई लियो, खाना बनाए के हमहिन दिया बा, मेहरिया में कामे आई, मेहरिया कहो और ना कामे आई। अपन अपन किरावा अपनेन मा लागत है। जरा सा लड़ाई का नहीं होइगा, कहि नहीं दीना कि हमरे घर से निकर जाओ तो सही मा निकर गए। हम तो चाहते नहीं रहन कि हमरे घर से निकर जाए। चाहतू नहीं रही हरामखोर, तुमहिन सरासर कहो कि हमरे घर से निकर जा तो हमका खुशी मिली, तो बेचारे सब निकर गए। अब बताए रही हम तो चाहते ही नहीं ना, यह थरिया उठाए के मुँहे पर तुम्हरे फेंक के मारब बहिन। चली जाइए हियाँ से, चली जा अपन खाना वाना लइके, हमका नहीं खाए के, हमका कौनो जरूरत नहीं ना। हमार परिवार पूरा बिखर गा चला गवा, खाना लइके आई नानी, हमका चुपड़े आई नानी। बेटी का पापा, ए बेटी का पापा। अरे मोरी मइया, जानो ज्यादा शंका सोच कर लीन, का होइगा? डॉक्टर के लगे जल्दी फोन करके डॉक्टर का बुलाई। हेलो, हेलो, हाँ बंगाली डॉक्टर, हाँ। अरे हम छोटका बोली थे। हाँ, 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 नन्हे की मेहरिया। अरे डॉक्टर साहब हमरे घरे चले आओ, बहुत इमरजेंसी है। बस, बस जल्दी आई जाओ 2 मिनट में। बिट्टी का पापा, ए बिट्टी का पापा। अरे मोरी मइया, का होई गवा? ज्यादा शंका सोच कर लिहिन। हमका का जान पर रहे कि तने शंका सोच कर लिया है। अरे का मनई अलग बिलग नहीं हुआ तो भाई भाई हमेशा साथे थोड़े पूरी जिंदगी भर रहा थी। अब वही बहुरिया बेटवा वाले हैं सब, तो का हुआ अबहिन नहीं अलग होइ सकी थी? हाँ छोटका, बताओ किसकी तबीयत खराब है? अरे डॉक्टर साहब, देखते नहीं हमारे मनसेधू कैसे उल्टी गए हैं। इनके माइनर हार्ट अटैक आया है, इनको बहुत बड़ी टेंशन दे दी गई है। का अटैक आवा है? देखो छोटका, हम कुछ दवाई लिखे दे रहे हैं, इनको देना इन्हें, ठीक है? और ज्यादा टेंशन मत देना, इनके दिल में बहुत बड़ा सदमा लगा है। अब बताओ, ऐसा क्या हुआ तुम्हारे घर में कि इनके दिल में इतना बड़ा सदमा लगा है? अगर जो चीज ये चाहते हैं वो नहीं हुई घर में, तो इनकी जान भी जा सकती है। अरे, ई का कहत बंगाली डॉक्टर? नहीं, नहीं, ये बीत की बातें ना करो। हम मेहरिया मनसवा भले खूब लड़ी भिड़ी, लेकिन जान ना जाए। नहीं, कई के माथे हम रहबे, हम कई के माथे रहबे। अब तो हमार परिवार छोड़ के चला गवा। क्या? ये बड़े वाले बनवारी और बड़ी वाली भाभी कहाँ हैं? हाँ डॉक्टर साहब, घर मा कुछ कहा सुनी होई गए, तब वे सब जने छोड़ के चले गए। ई घर मा खाली हम बचा, हमार मनसेधू, हमार बिटिया। ओ, तो अब ये समझा, तो इनका सदमा वही लगा है जो इनके भाई और भाभी सब छोड़ के चले गए हैं। अगर इनकी जान वापस चाहती हो, अभी तो ये बेहोशी की हालत में है, अगर इनको सही सलामत देखना चाहती हो, तब तो पूरे घर वालों को तुम्हें कैसे भी करके बुलाना पड़ेगा और यहीं पे रखना पड़ेगा इनके नज़र के सामने, वरना इनकी जान भी जा सकती है। बहुत बड़ा सदमा लगा है इनको। अब का करी डॉक्टर साहब, सब जने चले गए, हम कौनो कसर नहीं छोड़ा, लेकिन हम अपने मनसेधू खातिन कुछ भी करे के तैयार, चाहे हमका माफी न मांगे के पड़े सबका, घर भरन का जाए के, हम फिर वापस लाए के रहब, लेकिन हमरे मनसेधू के जान ना जाए, जान ना जाए। अरे रो ना छोटका, बस जाके तुम लोग उन लोग को मना के बुला के ले आओ बस, और कुछ नहीं, बस ठीक हो जाएंगे, ये देखते ही ठीक हो जाएंगे। हे डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, तुम्हार फीस हम हुआँ भेजवाए देब क्लिनिक पर, जब ई ठीक होइ जइहैं तो। अब हमका अब इनका जल्दी से लेटाए के हम हुआँ पंखा वंखा चलाई दई, हम जाए तुरंतै, तुरंतै उनका सबका बोलाए के लइके आए घर भरेन का, चाहे हमका उनके ग्वाड़न में नाक रगड़े के पड़े, लेकिन हमका अपने मनसेधू का जान प्यारी है। इनके खातिर हम फैमिली का हाथ पाँव जोड़े के तैयार है ना, हम रखे के तैयार है ना। अरे बढ़िया, इतना बड़ा घर द्वार है, चाची जी रहती थी, सबको संभाल रखी थी। बड़ी वाली भाभी कितनी अच्छी हैं, फिर क्यों जाने दिया उन सब लोग को घर से बाहर तुमने? हाँ, इसमें तुम्हारी गलती है। नहीं, नहीं, एकदम सही कहे डॉक्टर साहब, गलती हमारी नहीं है। हम ही लड़ाई झगड़ा करा करित रहन। हमारी जेठानी तो बहुत अच्छी है, उनके पतोह मिली उन्हें, वह बहुत अच्छी है। हमारे जेठ बड़े अच्छे हैं, हमारे जेठ का लड़का बड़ा अच्छा है। खाली हम ही घर मा कुल अच्छा नहीं रहन, लेकिन हम अपनी गलती का सुधार के रहब। अगर हम ना लाइन बोलाए के तो बहुत बड़ा हादसा होइ जाई हमरे घर मा। हम नहीं चाहित कि हमार घर परिवार तो चले गवा, अब हमार जौन है कि दुनिया संसार उजड़ जाए, हम जौन है कि विधवा होइ जाए। नहीं, नहीं, हम अब यही लगे बोलाए के लाई, अब इनके बिना ना रह पउबे, चाहे जितना मारे कूटे, लेकिन हमार मनसेधू आई। गुड, अभी जाओ बुला के लाओ फटाफट। अरे ए समधिनी, भैंसिया बांधी तुम्हारी पियासी, ला हम चारा पानी करी दई। अरे भक्तू समधिन, जौन तुमहू बात कहतो, चारा पानी तुमसे करवउबे? अरे हमरे हियाँ हौ मेहमान आई, हमार सेवा करे का मौका मिला है, हैं? बढ़िया आराम से खाओ, बना बनावा तुमका मिले चाहिए, समधिन आई, यही बहाने हमका सेवा करे का मौका मिल गए। चारा पानी समधिन हम कर द्याबे, कौनो दिक्कत नहीं। अरे सासू मम्मी जी, तुम टेंशन न लियो, चारा पानी हम हैं ना, हम कर द्याबे। आखिर ये घर की बिटिया आहिन हम, पहिले नहीं करा करित रहन चारा पानी। हमार पतोह समधिन बहुत समझदार है, बहुत अच्छी बिटिया है, बिटिया के बहुत अच्छे संस्कार हैं, समझो। हमार पता नहीं, हम अपने बिटिया से बढ़ के मानित है का। हमार भाग्य जाग गया, ऐसी सास हमें बिटिया का मिली है। हे हमारी जेठानी, हमका माफ कर दिया, हमका माफ कर दिया हमारी जेठानी, तुम तो हमारी बड़ी बहिन के समान हो। अरे का होइगा छोटकी, बहिन आजे चली आए, पाछे पाछे तो चली आई। का होइगा, देवर राजा फिर मारिन का? नहीं, देवर राजा तुम्हरे नहीं मारिन। ए हमारी जेठानी, कही भी थी कही दादा, हम तुमका सब जनन का लिए आवा, चलो हमारे घरे। हमका अपनी गलती का पछतावा है। का होइगा रे? बस हियाँ चलो सब जने, हियाँ से चलो, बस अपन अपन सामान पैक करो, हियाँ चलो। अरे बताइए बहिनी, का होइगा? का बताई हमारी जेठानी, जैसन तुम बच्चे चली आई, तुम्हरे देवर के हार्ट अटैक हुआ है। डॉक्टर कहिन इनके बहुत बड़ा सदमा लाग है, और कहिन अपने घर परिवार फैमिली के वापस न लइहे तो कबहू इनके जान जा सकत है, इसलिए सबका वापस लाओ इनके जान के खातिर। तुमसे पंचन से हाथ जोड़ित है, अपने सुहाग का भीख मांगित है, बस या हमारे सुहाग के खातिर ही हाथ जोड़ित है। चल दियो वापस, चलो वापस चलो, नहीं तो हमार सुहाग उजड़ी जाई। देख लिहा, इतनी बड़ी गलती करे से हमारे देवर राजा के हमारी पंचन की वजह से हार्ट अटैक आ गवा। उनके बड़ा भारी सदमा लाग है। हमका नहीं रुका की घर में, हमका जाए का है। अरे मोटकी, जल्दी सामान पैक कर, हमार भाई के कबो जान जा सकत है। हमका पंचन का देख के कम से कम ठीक तो रही। हमार चाचा तने नीक हैं। चलो, चलो अम्मा, जल्दी चलो। हे बड़कई जेठानी, आज से हम वादा करी था, आज के बाद लड़ाई झगड़ा हम बिल्कुल न करबे। हमका माफ कर दिया, हमेशा हमेशा के लिए हुआ रहा चले। एक बार में तुम पंचे तैयार होई गए हमारे सुहाग की खातिन, अपने देवर की खातिन। तुम सब जने इतना मानत जानत, हम ही नहीं समझ पाएन, तुम पंचे देवी हो देवी। अपने अपने हाथ। चलो, चलो सब जने चलो। देखे भैया बाबू बहिनी हो रे, आखिर हमारी देवरानी का अपनी गलती का एहसास होई निगा। बाकी आप लोगन का ये स्टोरी कैसी लगी, आप लोग जरूर कमेंट करके बतायो। चलो अच्छा, ध्यान न लगा, चलो हियाँ से जल्दी फटाफट सामान वामान लाओ, बैग पैक करो। छोटका, चलो, चलो, हम तुम्हार सुहाग ना उजाड़े द्याब। आखिर हमार भाई है, हमहू का अपने दिल में दर्द है। का हमका घर छोड़े के मन करत रहा, हैं? खून पसीना लगाए के कमाए के, जब हमार महतारी रही कमाए कमाए दईत रहन, बनवाइत रहन। आ उ घर में हमार बहुत रुपया लाग है छोटका, लेकिन तुम ना समझे, समझाओ समझाओ थक गए, हारी गए हम पंचे। हे बड़काऊ, माफ कर दिए हमका, लेकिन बस अब कुछ ना कहो, बस चलो, चलो ई घर से चलो, बस ये अपने घर में रहो चले। अब हम सबका अपने साथे देखा चाहिए। हाँ चाची, रहबे काहे ना तुम्हरे साथे, हम पंचे खुदे रहबा चाहित रहे ना, आपे निकारे घर से। समधिन माफ कर दियो, हम बहुत बड़ी गलती करी गए, उनके वजह से तुमका परेशानी उठावे के परा, सबको आवा तुम्हरे घरे रहा इतनी देर तक का। अरे नाही छोटकी समधिन, कैसे बात करतू है? या तो हमार परिवार आय, लड़ाई झगड़ा परिवार में होते, लेकिन घर से कौनो नहीं निकारत है। चलो चाची, अगर तुमका अपनी गलती का एहसास होइगा तो हम सब जने आज के बाद वादा करी थे, सब लोग साथे रहा जाई, एकजुट होई के, हैप्पी फैमिली बनी के। ज्वाइंट फैमिली बनी के, एकता बनाए के। चाची, हमका बहुत अच्छा लागत ज्वाइंट फैमिली में रहे, लेकिन तुम्हरी वजह से पूरा घर टूटी गया है। हाँ पतोहिया, हम तोहू के नहीं समझ पाएन। ए समधिन, बहुत अच्छी बिटिया के संस्कार दी हो। अच्छा समधिन, अब जाओ अपने परिवार का लेके अपने घरे जाओ, फिर कुछ दिन बाद हमहू अउबे मिले सबसे, सब ठीक होई जाई। तो अब हुआँ जौन है कि छोटे के समधी अपन जौन है ई हालत में परी है, तुम पंचन के ज्यादा देर तक हियाँ रुकब ठीक नहीं, सब जने घर भरी आए गए। हाँ समधिन, बिट्टी का बैठाए के आयन है। हम कहन चाहे हमका भीख मांगे के पड़े, इनका पंचन का चाहे नाक रगड़े के पड़े ग्वाड़न में, लेकिन लइके जाब। हे समधिन, आपन अपने हाथ है, हैं? कहू दूसर ना होई, जाओ लइके अपन परिवार का। चल हमार जेठानी, हे जेठानी, अबहिन चलो यही लग्गे, बस तुम्हें देवर ठीक होई जाए तुरंत कागज पत्तर निकाल के दई थे, आपन जौन है कि अपन प्रॉपर्टी जौन है तुम्हरे नाव से सौंपी दिया, घर दुआर हमका ना चाहिए, हमका हमार सुहाग वापस मिल जाई बस।